जय माता दी, हैप्पी नवरात्रि आप सबके। जितना जनी हमार दीदी भाभी लोग के नवरात्रि के व्रत होए ना, सबके नवरात्रि के ढेर सारी शुभकामना और बधाई। और आप सबका नवरात्रि एकदम मंगलमय और शुभ रहे। माता रानी का कृपा आप सबके ऊपर बनी रहे। एकदम बढ़िया से आप सबका नवरात्र बीते, एकदम हंसी खुशी से बीते और झोली भर के जाए माता रानी। त माता रानी देखा, सबका झोली भरत हिन, बस खाली हमें सबके लगत है कि हमसे अपने मेहनत से मिलता, अपने किस्मत से मिलता ना, लेकिन जब तक उनकर कृपा न होए तब तक न मिले। त उन्हीं के कृपा से सब कुछ मिले वाला बा। उनकर कृपा अगर बरसत रहे ना, त एक चीज आपन कतौ नुकसान न होए, बल्कि आपन बढ़ंतई होए, अच्छे ही होए। त यही बिना ना सब केहू दिल से माता रानी का इंतजार करे, और जब माता रानी अइहीं ना, त झोली भर के जइहीं, पूरा विश्वास से, पूरा एकदम भाव से इंतजार करत जा। जय माता दी।